बिजुली के कोने कोने तार लगवाई गई, जौन केहू किहे नाही करिके देखाई गई, जौन केहू किहे नाही करिके देखाई गई। केतनी लंबी लंबी लौकी फरी बा, केतनी लंबी लंबी लौकी फरी बा। ओ भैया, देखता ह केतनी लंबी लंबी लौकी फरी बा। अरे बाबा, हम तो हियाँ आइके भुलाइ गएन, गावे लागेन। देखत ह भैया, अतनी लंबी लंबी लौकी भैया ललका क फरी बा कि जिन पूछा भैया। अब कहिए से भैया हमार रैतुआ खाए के मन कहत रहा, और ललका से माँगत रहन, रोजे कही, "कहो ललका, तोहार लौकिया फुलान," लेकिन जा कहा भैया, ललका यस मने मेहरारू के पट्टा छुपाए लिए, कहे ना जीजी ना, अबहीं हमार लौकिया फूले ना झारे बा। का देखत ह भैया, दू दू हाथ के लौकी इनके लटकत है। वह हम आज सोचत रहन, आज हमार भैया कई रोज से रैतुआ खाए के मन कहत रहा। वह हम सोचन कि चली न होए हमहिन देखी, एक मारा देखत ह भैया, डलई वलई लइके आई है भरे के ताईं। लेकिन यह डरात है कौनो वैसे ललकी आए न जाए, जब आए जाए भैया ना, तो यह जान लिया झोंटा उचौड़ल के लड़ाई लड़े। बड़ी डाकुर मेहरारू बा भैया, पतराहुत फतराहुत बहुत जल्दी करत है वो। लेकिन भैया अपना का करे का है, यह सोचत है एक ठी लौकी ली और चंपत बनी। अरे बड़की जिज्जी, तू हियाँ त उनके ललका के लौकिया कब आयो? हमका लागत तोहरे मने में इहे चलत रहा, हमरे मने में इहे चलत रहा। आज हमहू रातिन में पहुड़न तब भाई सोचन बिहान हम ललका के लौकी में जाब जरूर। वहीं से हम देखेन बड़की जिज्जी नीली नीली साड़ी, तबे हमें शंका भय, हुए न हुए बड़की जिज्जी होइहैं, लेकिन हम कहन चला देखा जाए, अगर ललकी हुए तो लौटि आओ, अगर बड़की जिज्जी होइहैं तो फिर काम बन जाए। आ हियाँ आके देखत है कि हमार बड़की बहिनिन हुए। तब बड़की बहिनी आज का विचार लइके आई यहाँ, देखत यहाँ तोरे पछा दुई हाथ के लौकी लटकत है, कि एक्को लौकी जो काट ले चला जात तो काम बन जात। अरे बड़की जिज्जी, भुलाइ गएन बड़की जिज्जी, गोड़ धरी बड़की जिज्जी, पाँव लागी। अरे दखिनहा बहिनी, बनी रहा, भगवान बने रहे बहिनी, दूधो नहा पूतो फला, नाती पूता बहिनी, दिन दिन बाढ़े, दिन दूना रात चौगुना बहिनी, उन्नति करा। और का चाही? त बहिनी मने कौने विचार से आई यहाँ बतउबू त? हम तो यह विचार से आई रहन कि बहिनी माँ जब यहाँ लाठी मारत रही बहिनी, मने हमार रैतुआ खाए के मन कहत रहा, तब हम आयन कहिए से खवासी रहन बहिनी। आ ललका से कही, ललका कहे बहिनी हमरे लौकिया में फुलवे ना झरा बहिनी, फुलवे ना फुलान। आ ललका रोज बहिनी हरी वहरी टाल मटोल करे, ए बहिनी जानत हूँ बहाने मारत ही, खाए जानत ही, दिए ना जनती जानियो। ला पढ़े हैं, दा ना पढ़े हैं। तब वह मने हम सोचन कि चली, आ यस त ये करी है ना, चली देखी जौन है उनके बगीचवा में, जौन लौकिया उनके झलरिया में लाग रही, और जौन है अगर फरी होए तो ले आउबे, वैसे ललका झूठो पकड़ी जाए। तो मने हम तो यही विचार से आन। और तू कौने विचार से आए बहिनी, तू का खवासी रहो, तू आपन बतावा हो दखिनहा। अरे तो मने बड़की जिज्जी का हम बताई, कुछ हमरे समझ में नाही आवत है। दिना जनबे भाई, मेरे घर करकराहट झगड़ा भय है। मने आज हम 3-4 दिन पे उठी हई, वही तक बूढ़े बनवत खवावत रही। हमार उठऊ के ना मन कहत रहा, आ हमार खाए के मन कहत रहा लौकी कोफ्ता। आ मने जनती नहीं, हमरे हियाँ ललका के हियाँ झगड़ा भया है, तो मने हम जाना है ललका यस देबो न करिहैं, मार एक लौकी है सरिगंधाए जाए, गोरू खाए लइहैं, आन का दे दइहैं, भाई पट्टीदार में बाँट दइहैं, लेकिन हमका न दइहैं। जनती नहीं देवरानी को फोटो आँखी ना लखा चाहती। तो ललका बहिनी का बताई, ललका बहिनी के हमरे इहे हाल यह है। अब बूढ़ा से कहन जा तू ले आवा, तू मांग लिया, तो बूढ़ो ना हम यानी। तो हम कहन आज डलाई लेके हमहिन जात ही, पकड़ी गएन तो ठीक है, ना पकड़ी गएन तो जाना चोर के बाजी लाग गए, फिर चोर आपन बाजी मार ले। तब मोटका बहिनी हम तो यही नाते आए ही कि हमार कोफ्ता खाए के मन कहता है। आ यह सोचे दू दू हाथ के मोट मोट तोहरे पछवा लौकिया लटकती है, एक ठो तू ले लिया, तूर लिया, आ एक ठो चला हम तूर ली। अब आधे में तू रैतुआ बने खाए लेबू, आधे में सब्जी बने लेबू, अब आधे के हमहू कोफ्ता बने लेबू, आधे के रैतुआ। आ जाड़े के मौसम में घामे में बैठ के खाए में बड़की बहिनी बहुत नीक लागत मोटका जिज्जी, ना पूछा, इतना चुटुक के जौन है कोफ्ता लागत है। यह जान लिया बड़की जिज्जी, खात बनत बतावत नाय बनत, इतना बढ़िया लागत है यह जाड़े में। लौकी के गरम गरम सब्जी और भात मिल जाए त ना पूछा बड़की जिज्जी, कतना नीक लागत है जीरा के तड़का दई के लौकी के सब्जी। अतरा नीक त जाना कुछु ना लागत। आ ताजे माठा में जो रैतुआ बनावे बड़की जिज्जी, आ जो जीरा भूज के डाल दिए, आ पीसी के त कतरा नीक लागत है। अब हमा हे मोटका जिज्जी, एक काम और किहू, जो छोट छोट प्याज, हरा मिर्चा, हरा धनिया काट के डाल दिए वो। अरे तो बड़की जिज्जी ना पूछा, आज और तनिका वका चटाकेदार खाए क हुए, त फिर थोर के दोई बूंद सरसई के तेले मा एक चुटकी सरसों, हींग एक चुटकी, आ बढ़िया लाल मिर्चा के फोरन दइके तड़का जब मार दियो बड़की जिज्जी, त ना पूछा रैतुआ के का चटकार बन जात है कि ओकरे आगे सब्जी दाल फेल है मोटका जिज्जी। त तू यह मेर के बनउबो बड़की जिज्जी, त जानो रैतुआ बहुत सुंदर बने। और जहिया से बनायू ना त हमहू को बतायू। आ ना तू सब तैयारी केहे रहू, तड़कवा हम लगाए दियो मोटका जिज्जी, त फिर जौन है एक गिलास हमहू पियाए दिहू। बहुत नीक रैतुआ लागत है। हाँ त हो दखिनहा, सही कहत हिया। रैतुआ बनावे जानत रहन, लेकिन ई तड़कवा वाला नाहीं जानत रहन। ए का कहाँ सीखे मोर बहिनी, तो बहुत बढ़िया काम बतायू। एक चुटकी जौन है राई के तड़का मारे और लाल मिर्ची के फोरन दई के, ऐसे तो मठवा हमार सोन्हाई जाई हो रैतुआ। ठीक है, अबकी ऐसन नहीं बनाउब हम, जैसन तू बतावत है ना, अबकी ऐसन बनाउब। लेकिन ठीक है, चला तू कोफ्ता बनवा, हम बनई रैतुआ, आ तू हमें दिहू एक कटोरा कोफ्ता, आ हम तुहें दिए एक गिलास रैतुआ। दोनों जनी के काम बन जाए और दोनों जनी के स्वाद जाए बदल। त ठीक है हो, तो चला अब बात पतकही न कीन जाए, नाहीं त ऐसे बातें बात लंबे बढ़ जाए और लौकी न चोराए पावा जाए, ललकी आई जाए कहूँ से दिया खिले ना, तो जाना दोनों जनी के भंडा फोर हो जाए, फिर मुँह में पानी ना आवा करे सोच सोच, और लौकी हाथे ना आए और बदनामी अलग से हो जाए। हाँ मोटका बहिनी, हाँ सही कहत हा। तो चला तू तनी एत्ते आवा तो, और चली हम जौन है तूरी, हम तूर दीन, तू मोट के हा ना कहूँ गिर उर जाबू यहाँ वहाँ, तोहर गोड़ ओड़ बिचकुल जाए। आ तू यही वारी खड़ी होइ जा, तनी पछवा होइ जा, आ तोहरे पछवा वाला लौकिया हम दी तूरी, जानू, और तू हरिया पिछवा हमरे लखे रहू, कहूँ ललकी आवत तो नहीं ना, देखियो तो बतायू फिर। हे बड़की जिज्जी, हे तू पछवा के लखे रहा, आ मैं चढ़ी है लौकिया के पेड़वा पे, लेकिन ई तो टूटत ना है ना बड़की जिज्जी, एकर बवरिया बड़ी मोटिया है। अरे हे, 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 के हुआ तू हमरे लौकिया के पेड़वा पे चढ़िया? हे लखा हे, हे सुखे के दुलहिन हे, तनी आरी ताका तो, तू जानू हम तुहे चीन्हब ना। अरे तू जल्दी उतरी आवा, जल्दी उतरी आवा, तोहार टंगरिया पकड़ के हम चीर दिए थी। तू जानू कि ललका घरहिन यहाँ आए, घरे के दुश्मनी, और बहिरे के तू नाता जोड़ती है, आए के हमरे लौकी में चोरी करती है। अरे मोटका बहिनी, तू कहाँ चली गयो? तुमका बतावा कहे रहन पिछवा लखत, तू यहरिया अगवा लखत यहाँ। तुहूँ गजब यहाँ। और कहाँ हम लौकिया जौन है चोरी करे थोरो चढ़ी रहन है। हम तो देखत ही रहन कि कितनी मोटान, कितनी बाढ़ी। हमका का जरूरत यहाँ केहू के लौकी चोरावे के? हमार इतनी जीभ ना लाठी मारत यहाँ, जब हमका अतरा खाए क होए, तो हमार मनसेधू हमार बहुत कहा सुनत है। हम एक्के दाएं अपने सुखे कहबे, फट्टे लइके अइहैं लौकी बाजार से। अब बाजार में मरे लौकी के वैसे गंधाती है। आ यह लौकी ना खाब तो हम ना जीबे। हाँ? अरे जा बहिनी दखिनहा, हम वही वरिया के पछवा के लखत रहनी, तो जो ललका आए के हरिया बोले लागी, तो हम हरिया मुहा के हनी, तो हमरी जान हरिया पछू टोलवा बिचवा झलिया मा के आए लेके आई। आ कैस ने गोड़ दबाए के आई, जनबो न भैन। आ लौकी लिए अपने सब थोरो आई रहन, अपने सब तो आई रहन हियाँ, बस ऐसे खाली काम बहुत कइके बतुआए खातिर आई रहन, खाली बात पतकही हुअत रहा बस। और का जरूरत रहा? बात यह हुअत रहा कि नदियो पे चले का है, घास वास छोले, तनी घास वास भय हुए, चला गोरुअन ताए छोल लावा जाए। हाँ तो मोटका बहिनी, तहार बात ही हम सही मानत हई, और दखिनहा कौने पर्पस से आई रही, वका हम सब जानत हई। जानियो, आज दखिनहा 10 दिन पे उठी यहाँ, ओह दिन झगड़ा के हाल तू हमरे घरे के सुनबे भयू, गाँव गोहारी भवा हा। आज 10 दिन पे बिस्तर छोड़े, हम तक इनका बूढ़े बने के पेलावत रही, जानियो, ई इनके हाल यह है। अब का अपने मुँह से कही तबे तू जनबू, तू तो सब जनती नहीं हमरे घरे के पूरी हाल। तो इनके ई हाल यह है। और ई तो तोरे साथे बाटी, और नाही ते पक्का लौकी लेके जाती, बिना ये चोराए चोट्टिनियो जाती ना। इनके चोरी के आदत यह है, ऐसे ये घरहू में ऐसे ये चोरावत ही। अपने खाना बनवे के ताई चूल्हा पे इंतजाम के रहित, लकड़ी कंडा जुहाए रहित, कहूँ कंडा चोराए लइहैं, कहूँ चैला चोराए लइहैं, कुछ ना कुछ ये हमरे रसोइया मा से रोज चोरी करत ही। जानियो इनके हाल यह है, के कहे कि मनी देवरानी जेठानी सामान मांग लिया था, इनके मांगे वाली आदत ही ना है ना। ये कामो बना रहे, लाठियो न टूटे। कहीं बिलार भइन भक्तिन खाए लिए, अब भक्तिनो बनी रहे। इनका हाल ही है, जानियो। अब तक तो ये दो चार लौकी घरे धरे आए होती, लेकिन वो तो इनके साथे रहू ना। हम आई गए मौके पे, अब बताए लौकी के ऊपर लौकी पकड़ के चढ़ी गई। इनका हाल ये है। अब लौकी टूट जाए तो लौकी ले धम्म दे गिरे नीचे का, दो ढुलमुना खाए। अच्छा तो हे ललका, तू कुछ ज्यादा बोलत यहाँ चुपाई मारे खड़ी है, तब ओकर फायदा ना उठाओ, जानी ना बता चुचुरा पकड़ के हम दिए नोच। इतनी तू सीधी साधी ना है, इतना तू जुल्फा निकाले जौन है बहुत बनी है। आ मोटका बहिनी का आगे तू बड़ी अपन धौंसदारी देखावती है। बड़ी तू जौन है दफेदारिन बनी है ना, कहूँ के लम्बरदारिन उतर के आई है तू, जौन तनी नीक आपन सफाई देती है, काहे तू ना चोरौती ना? और खाना बने के जो पराठा वराठा धरे रही तो अपने बेटौना चोरा चोरा दे दिया तू, जब वो भुखात है मांगत तो। ऊपर से बनी है बड़ी दफेदारिन तू। जतरा ना बोलत है, वतरा ये जौन है पक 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 जोते हैं। हे दखिनहा सुना, हम चोराए के कहियो ना दी जानी, और तोहरे मन से धुक कमाही ना दे दी। बूढ़ा बुढ़ऊ कैम हमरो बा, तोहरे ना है ना। अब बुढ़ऊ जौन कमा के पेंशनिया लावत हैं, तोहिन का दियत हैं, तब अगर कहियो के दहराए भुखाए के कोनो चीज मांग लिहिस, तो हमरे घरे अगर रोटी पानी चूक गा अगर दे दे, तो वो बूढ़ो के रसोइया है, तोहरे रसोइया ना है। वो हमा जाब दिए जौन हमारे करे खोई कैलू, समझू कि ना? बड़ी तू आई है। और रही बात लौकी के, तू ऐसन मांग ले होतू, हम तोका लौकी दे दी, चोरी करे के कौन जरूरत रही? और केहू खेते में ना बोई है, अपने द्वारे मोहारे बोई, अपने फरवारे में बोई है, जानी झाली झलकुटी में। और जामी बा फरी बा, ते मा तोहार काहे के मूड़ पिराए? तुमका खाए का है, जा अपन खरीद के खा बाजार से। बड़ी आई है तू, चंपक नानी भया है। अच्छा तो चल, अब चुपाई मारा, दुनो जनी लड़ा वड़ा ना जानियो। हाँ, सारे दिमाग खराब होइगा, कामो न भा, आई रहन कौने मकसद से, अब मकसद सब होइगा फेल। चला हो दखिनहा, अब तू सब जनती नहीं है, और चला चुपाई मारा, लड़ा वड़ा ना जानियो, मोहे ना लागे चाही। बहनी होता जेठान है, जेठानी नहीं है जानियो। अब तू देवरान हो, तू देवरानी बन के रहे पड़ी, लड़ा वड़ा ना। और चला अब जौन है अपने सब घास वास के बहरी आवा जाए, जौन है छोला जाए, नहीं तो इन समय बीती जाए यहीं लड़े बझे में, और गोर उनका जूनी हो जाए, उनका कोयरो पानी न मिले टाइम पे। हाँ तो भैया बहनी, वीडियो कैसे लगा? आज के वीडियो यहीं तक रहा। तो भैया अगर वीडियो में अच्छा लगे तो एक लाइक, शेयर और सब्सक्राइब जरूर कर दे है। और हमरे चैनल का नाम है अर्चना कार्टून चैनल। और भैया अगर वीडियो ना कहूँ से कोनो कोनो तंचू पसंद आवा होए भैया, तो का ज़्यादा से ज़्यादा शेयर कर दे है। और हमरे चैनल का अगर पहली बार देखत है भैया, तो का सब्सक्राइब कर दे है, ठीक है ना भैया? तो चलो हम लेते हैं विदा, मिलब फिर एक अगली नई वीडियो में कॉमेडी वीडियो के साथ में। तब तक के लिए नमस्कार। हे भैया बहनी, हे तनी सुना, हे भैया बहनी, तनी सबसे कहा थे, हमरे चैनल का नाम है अर्चना कार्टून चैनल। अगर पसंद आवा हो तो एका सब्सक्राइब कर ले, ठीक है ना? और ज़्यादा से ज़्यादा एका शेयर कर दिया जाए। तो चला फिर अपने जीवन में खुश रहा, व्यस्त रहा, मस्त रहा और सदा के लिए स्वस्थ रहा। तो फिर मिलब अगले वीडियो में, तब तक के लिए धन्यवाद। हाँ तो भैया बहनी बाबू लोग, यह वीडियो का केहू भी अपने दिल पे ना लिए, ये वीडियो हंसी मजाक के लिए बनावा गया है, मनोरंजन के लिए। एका केहू भी अपने दिल से ना लिए, तो एका सिर्फ देखें और वैसे मनोरंजन लिए, ऐसे अपन हंसे बोले, हमरे गांव के भाषा का और जौन है आगे बढ़ावें, ताकि हमारा अवधी सदा के लिए बनी रहे। एका हमार बच्चे आगे चल के आवे वाले जौन बच्चे हैं, पीढ़ी हैं, उ सब एका भूल ही जाता है, तो एका सब भुलाए ना भैया, एका सब याद रखें, अपनी मिट्टी से जुड़ा रहें। तो ठीक है भैया बाबू लोग, हम जौन है प्रणाम चाहते ही, अगले वीडियो में फिर नई वीडियो के साथ में हम तीनों जनी फिर हाजिर होब।